रोपनी करत के नीक नाई लागत हो जीजी, धनवा बैठावे के, कुछ गौतू जीजी हो। हाँ हमारे जीजी, गावा जीजी, तू बड़ा नीक गावेली हो जीजी, अब बरसे भी लाई तू गाय देबू लहरदार गाना। हाँ भौजी, गौतू नाई गनवा भौजी हो, भैया की याद में गनवा गाय दे हमार भौजी। माई लोग, तोरा सबके भगवान मुँह नाई देहेन गावे के, हाँ? तोरा सब गाय लिया। अरे नाई बड़की जीजी, तू नीक गावेलू, तू बहुत अच्छा गावेलू हमारे जीजी हो। अच्छा जल्दी जल्दी बैठा, हम गावत हई। हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जई के साइकिल से ना। पिया मेहंदी मांगा द छोटकी ननदी से पिसा द। हो पिया मेहंदी मांगा द छोटकी ननदी से पिसा द। हम लगाई लेबे, हम लगाई लेबे कांटा और कील से, जई के साइकिल से ना। हम लगाई लेबे कांटा और कील से, जई के साइकिल से ना। चाहे पकड़े बागवान, चाहे काट ले चलान, हो चाहे पकड़े बागवान, चाहे काट ले चलान, हम छोड़ाई लेबे, हम छोड़ाई लेबे तुहके वकील से, जई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ली आई द मोती झील से, जई के साइकिल से ना। पिया मेहंदी ली आई द मोती झील से, जई के साइकिल से ना। हे हमारे जीजी, एक ही बात कही हो, तोहरिया ललकी कहते नाई, तोका के रोके बाटे, एक बात नहीं, सौ बात कहवा आज। अरे हमारे जीजी, जानतिउ नाई, जवन भकभल्लर के पतोहिया बाटे हमारे जीजी। अरे हमारे जीजी, बिटियो इहे मेर बाटे, महतरियो इहे मेर बाटे हमारे जीजी। का कही, बिटियावा तो जाली हमारे जीजी, जवन मेर ऐठत गोइठत, हाँ, हमेशा हमेशा फोन कान चिपकाए रहली, चिपकाए रहली, हाँ। हम कहन भागा रे दादा, अब्बा हमारे सब कहाँ 5 मिनट बतवा ली थे। कानवे दहके लागत है, ना जनी कैसे जिज्जी वकै बिटियावा हमेशा रतियो दिया बतुआत हमारे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, जीव नाई कचात हो जिज्जी। अरे नाही ललका, जेकर आदत पड़ जाला ना, तेकर जीव नाई कचात जाने। वैसे हमहू नाई रहन, हमहू अपने झिनकू बप्पा से रोज बतुआई, रोज बतुआई, मना नाई कहत रहा कि रख दी फोनवा, लेकिन का करी, कमवा करे परत रहा, बूढ़ा कहत रही कमवा कइ लियो, तब ही ना हम रख देत रहन फोनवा। हाँ, बूढ़ा नाई जान पाते, बूढ़ा जैती राम जाने कुलकुल किल्लत कर रहती हमार। अरे हमारे जिज्जी, बूढ़ा पतोहिया उनके भकभल्लर का, राम जाने जिज्जी, बुढ़वा खाना नाई देत खाए का। अब बुढ़िया के न नहुआवे, न ओकर कपड़वा चेंज करे, न धोवे। हमारे जिज्जी इतना बुढ़ापा जलापा भय बाटा है, ना जानी कैसे जिज्जी, हमरे तो दरिया के लाग जाला, का नैहरे में रहन, का ससुरे में जिज्जी हो। साफ सफाई आ ससुर सास के जितना सेवा कइ रही ना हमारे जिज्जी, उतना 20 पुरवा गाँव बच्चा नाई करे हुई हैं। राम जाने जिज्जी, एक दिन ऐसे जात रहन, राम जाने वह खिल्लित खिल्लित गारी गरियावत रही अपने बुढ़िया का, जाने भगवान, हम तो धस गन सीधा। हम कहन जा भतरा काटा, लागत है तोहरा पतुआ ना ये तोहर नाई पचहड़ निकाली। हे ललका जिज्जी, तोहार आदत ठीक नाई है, जानू कि नाई? अरे सुप हंसे सुप चलनी हंसे, जेकरे 72 छिए ना। अरे तू पहिले अपने देख ला, अपने ससुर सास के कौन हाल करत हू जानी, तब दूसरा कहे चाही। और अपने पहिले बिटिया देख ला, तोहार बिटिया कवन कवन करम करती आटे हैं। अपने तो केहू नाई देखत है, दूसरे सबके सब देख लिया था बड़ा जल्दी। हाँ? हे घुघुटारा भतरा काटो, ज्यादा बोली न तब पकड़ के झोटवा नहीं, घुघुटवा डुबो डुबो मारब। हाँ, पहिले तै देख रे, तै देख पहिले अपना ससुरा ससुर कवन किल्लत करत है, हाँ? अरे ढंग से तो सुख से एक जून के रोटी नहीं देते अपना ससुरा ससुर खाए का, तै का कहुआ मरी है ये, हाँ? तै का पटर पटर बीच में बोलत है, जवन हम देखे तवन हम कहत है, हाँ? तू से तो नहीं हुकारी भरवावत है, हम तो जिज्जी से कहत है। ये ललका जिज्जी, तू काहे कहो दूसरे बहिन महतारी बिटिया खा ले, हाँ? काहे तू बुराई करो, हाँ? अरे उहे देखत रहन, बुढ़िया छटपटात रही, एक हफ्ता से बुखार रहा, जुकाम रहा, कुल कुल हाल हुअत रहा है। एक टिकिया नाई दिहु खाए के, कहवा मरी है, दूसरे पतोह के कहा तू आपन नाई देखतू कि अपने बुढ़िया संग ये का का हम करीला। कहत है घुघुटारी ना धान बैठावे आ है ना, चुपचाप मार के धान बैठा हुआ ना, तो राम जाने अब ही खून खच्चर आज ना हो जाए ना, तो कहू का ललका कहत रही। हाँ, एक तो जान लियो, का तोहार भतार ना सास ना ससुर बचावे, इहे नाई बताए देत है। अरे चुप रहा दोनों भौजी लोग, का आपस में लड़ाई करत है दूसरे के बात सुन के। चुप रहा, धान जल्दी धान बैठाओ। चुप रे ललकी, देखने तो हाँ का आपस में लड़ाई कइ लेत है यार दूसरे के बात खातिर दादा। और जवन देखत है तवन कहत का ते ओकरा छिन छिन पत पत करे है। चुप रहो, बैठा ते। हाँ, दूसरे की बात सुन के झगड़ा नाई कइ जा, ठीक है? अरे नाई बड़की जिज्जी, ये बहुत बहुत ललका जिज्जी सफाई देती हैं, अपन नाई देखती हम कवन कवन खिल्लत करी अपने बुढ़िया बुढ़वा संघरिया, अपने नंदिया संघरिया, हैं? और नैहर में काव काव करे ही, का केहू नाई कही, दूसरे दूसरे बहिन बिटिया के ये इज्जत उतारब लुटी रहत ही। तोरे खानी नैहरवा में 70 भतार रखे रहन रे ललकी, जुल्फहिया गोरहर की, हाँ? तोरे खानी हम नाई रखे रहन, ठीक बाटे? यह गन्ना वह उखड़ी, यह जनरी खेत में जात रहन, ठीक बाटे? हाँ, ज्यादा कहुआ के ना मरू। ऐसा घुघटारा करियठा भतार काटे, बहुत बहुत तोहर जबान चलत बाटे पटर पटर। तू देखे रहू नैहर में का भतार रखे रहन, का भतार नाई। रह जा तू ना, तोहर हम थोबड़ा रंग देब तो हमार ललका नाम नाई, हाँ, रह जाओ। तो तू नाई का भगवान हमरे हाथ गोड़ नाई देहे हैं, हमरा नाई जबान देहे ना, और देखी तो कैसे मारत, तू पकड़ के झोटा पर भनाए टाइम कहाँ जाबू? ऐसा घुघटारो लाते मनई ना बात से नाई बनती, तुम्हें लतिया ऊपर ही आज। ले भतार काटे, बहुत हर जबान चलत रहा, ले। ले भतार काटे, ले, और ससुरे नैहरे कोर जाबू, और? अरे हमारे जिज्जी बचा ले दादा रे, हथवा तो दबाए बा, तू ना रखिया जिज्जी बचा ले। हाँ? अरे ये मोरी मैया, छोड़ रे ललकी, छोड़, देखना ये देखा ताकि ओखे दे घायल हो जात बाटे, ओकर हथवा टूट जाई रे ललकी, छोड़ दे ओकरे बहिनी। छोड़ रे ललकी, बौखला तो नाई गे है, बौरा तो नाई गे है दादा, का तीन तीन बातें तोहन लड़ाई झगड़ा का थी ना। अब ये कहिए कि बड़की जिज्जी खोते इतना झगड़ा हो गया, बवाल हो गया, मारपीट हो गया दादा, छोड़ रे। अरे हमारे जिज्जी, हम इन्हें छोड़ब नाई, भतरा काटक, बहुत बहुत इनका चर्बी चढ़ गया ना, बहुत बौराई गए रही, बहुत नैहरे ससुरे बूढ़ी बूढ़क बहुत हमरा यहाँ करत ही हैं। आज इनका हम पूरा निखलत उजाल लेब। हम जाने कहा कि यह मारब, यह विध मारब कि ना ये दोबारा दोबारा हमार नाम लेब, हमरे सास ससुर के बारे में कुछ बोले कोशिश नाई करिए। हाँ। अरे हमारे जीजी, छोड़ दे, छोड़ दे ललका जीजी, अब कब्बो नाई कहा दे, कब्बो नाई, छोड़ दे रे बापाई। कुल क्या क्या कजरी आई के लागत बा, क्या निकल जाए रे दादा। ले भतरा काटो, ले, और हमरे बारे में बोलबू, ले। छोड़ रे दुनो भतार काटिन, छोड़, जल्दी छोड़। अरे दादा रे दादा, अपने आपस में काटल मार काट और अतई भतरा कोटिन। उठ रे, उठ, उठ रे, ललकी के ऊपर से उठ। अरे हमार ललका जीजी, छोड़ दे ददई। तोहर गोड़वा धइली, तोहर गोड़वा धोई पीली, हमार ललका जीजी, छोड़ दे, वैसन कब्बो नाई करब, कब्बो नाई करब रे दादा। हमार लड़का बच्चा बिला जाइए रे दादा, हमार हथवा टूट जाई। के हमें लड़कन बच्चन के खाना खियाई रे दादा। हाँ तो सुन ले, अबकी तो छोड़ देथी ना भतरा काट घुघटारा, लेकिन आइंदा से, आइंदा कुछ बोले के पहिले ना सोच लू 100 बार, हाँ, कि ललका जीजी कवन हाल करे ही तोहार।